बड़ा जाड़ होत है, का बोलत है कि आज 5-6 रोज होइ गए बहिनी, और सूरज भगवान खुलत नाही बाटे। का जानी का होइ गए बा बहिनी, यही में हमरे खांसी जुकाम धइले है बा। यह जान लिया कि हैरान होइ जात ही, यही में हमरे पतोहू के गदहरा होइ गए बा, यही में जौन है बदरी बदरी मक्को लंगोटी उंगोटी झुराती नाही ना, लेकिन का करे, यही आगी बारी बैठी है। आ पतोहिया हमार वहीं सौरी में बैठी है, और जे निकरी उकरी भैया तो तोरे सबसे मिलौबे करबे। जाने हम तो यहीं आपन चाय वाय पी के भैया सबेरे यहीं तब तक लगे आए के बैठी जाई थी। हाँ, का बोलत का करबे करे हैं जाड़े में। हाँ, हाँ, जेरो नहीं निक रहा भैया। अब वही आवाजाही में दौड़ा भागी में ना वही पतोहिया के मारे भैया, आ जाना हमरे लाग गए सर्दी, और सर्दिया हमरे जाम होइ गए ही छतिया पे। लेकिन का करी भैया, कढ़ा वढ़ा बने बने पियत ही, देखा आपको हमरे फायदा हुआ था। हाँ, का करबे करी। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कहाँ बाटिउ? गोड़ धरत ही। अरे बहिनी दखिनहा, अरे बहिनी आवा, आवा, यही मड़हवा में चली आवा बहिनी, यही तपता तपता बारे है, यही सेकत ही, तपता तापत ही बहिनी। आवा बहिनी, आवा, यहीं बैठा। और का बताई बहिनी, बनी रहा भगवान तुहे बने रहे बहिनी, कोख मांग तहाय भरी रहे बहिनी, दिन दूना रात चौगुना बाढ़ा बहिनी, दूधो नहा पूतो फला बहिनी। आवा बहिनी, आवा। अरे जिज्जी, तू तो बहुत बढ़िया तपता उपता बारे बैठी है, घुरघुट्टी मारे। अरे बहिनी ललका, तू हुआँ हँसत होए दखिनहा के, हम तो जानी दखिनहा ही अकेले बा। बैठा, बैठा बहिनी, तोहरे सब ताप लिया बहिनी, बहुत जाड़ है बहिनी, है जान लिया, ये जाड़े में कहूँ निकरे के नाही मन कहत है। उ तो हइये है जिज्जी, तपता उपता तो तापे लेबे, लेकिन एक बात यह है जिज्जी, ई पहिले बतावा पतोहिया के सिवाय नतीवा के सिवाय तोहार जौन है भले है सब? हाँ, हाँ बहिनी, तोहरे सबके आशीर्वाद से बहिनी, भगवान के आशीर्वाद से बहिनी, पतोहियो हमारे भले बा बहिनी, हमारे नतियो भले बा। आ बहिनी, उनका सबका बहिनी तेल पानी मीज के, आ सुबेरे बहिनी नाउनी आई रही ही, मीज खून के तेल बुकवा बहिनी, चाय पानी मर मसाला बहिनी, सब दे वही के उनका बहिनी खवाए पियाए के, हमारी पूत का बहिनी वही बिस्तर में कहि देहे है बहिनी, आ तसला में आग सुलगाए के बहिनी, और दे आए है कि यहीं आपन गरमाहट बनी रही बहिनी। और जनती नहीं है बहिनी, सौरी बियौरी बहिनी कहाँ हियाँ बहिरे निकरी है, तुहे पता ही बा बहिनी। सब हमरे तोहरे ऊपर भीजी नहीं बाटे। कहा बहिनी, तू सब कैसे अपरी परिवार जिज्जी के सुधि आए गए भला? ए जिज्जी, का बोलत है ना कि जौन है, ही दखिनहा कहत रही, एह बूनी बदरी में जौन है, कहूँ जाए वाए के मन नाही कहत रहा है। और उहे जौन अपने हियाँ यही एक ठी चौराहवा पे जौन ठेलवा लगावत है चटवा के, वह कहत रही, "चला जौन है, खाए आवा जाए, कुछ मन कहत है चटपट खाए, तीखा उखा।" और एह बूनी बदरी में जौन है, काव करबे करे, घरहूँ बैठे बैठे जौन है जिज्जी, जियरा एकदम कचुआए जात है, बियाए जात है। हे, लेनियो बिना बहिरे निकरे जौन है, कुछ मिलत नाही, मर्दे यहाँ में तो निकर जात, चाट समोसा खाए लियत है। अब मेहररुए यही करत रह जात है कहीं हमसे, चला इसे अपने सब चला जाता है, तो चला जिज्जू बुलाए लीन जाए। ए, नाही, नाही बहिनी, तोहरे सब जा, अतने जाड़े में हम कहाँ जाबे जानियो? अतने जाड़े में हमें दुआर मोहार देखे का है बहिनी आपन, तू सब जा बहिनी, हम ना जाबे। रहाई दिया जिज्जी, जो तू ना जाबू तो फिर हमरे सब ना जाबे, आपन मन मार के बैठी जात ही। अरे नाही, नाही, दखिनहा बहिनी, मन न गिरावा, जैस बात है बहिनी, तो चलबे, फिर चला बहिनी, चला, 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 चला। पैसा वैसा ले यार, 10-10 रुपया पत्ता दिए थे, वो बहुत महंगो रहा है, लेकिन अब का करे बहिनी, जो मने कहत है तो चला फिर एक एक पत्ता खाए आवा जाए, चला। लेकिन बहिनी हो बहुत बियरी न लगाए, हाली न चलू बहिनी, हाली हाली बहिनी भाग के आवा जाए, जानू नहीं जनती यहाँ बहिनी, मेरे बनवरिया दशहरा पुतवा आए जाए तो बहिनी अक्को करम बाकी न लगाए, कही ये जौन है चाट खाए के ताई जौन है दौरी रहा थी। नहीं, नहीं जिज्जी, अक्को बियरी न लगौबे, अक्को बियरी न लगौबे, बस अपने सब की गयन की आयन, खाते बियरी लागे जिज्जी, है जान लिया, आवत जात निंचू बियरी न लागे। चला, चला, फिर फट से चला, खड़ी न रहा, चला, चला, फट ही चला। हाँ जिज्जी, तू अगवा चला, तो हमरा सब आवत ही, चला, चला अगवा, बढ़ा। हे जिज्जी, दुकनिया तो पहुँची गवा गवा, लेकिन हे दुकनिया तो बैठे नाही बा, जौन लगावत है, जौन है चटवा वटवा दिया था, वो तो पे हइये नाही बा, कैसे खावा जाए जिज्जी? रुकी रहा बहिनी, कहूँ पेशाब वसाब करे के होई बहिनी, मूते उते, ओहू बेचारा तो मनई आए बहिनी जाड़े में, सवेरे से बहिनी ठेला लगाए होई तो का बहिनी ओकरे हगास मुतासी नाय लागत बहिनी, कहूँ चला गा होई बहिनी, अब्बे आए, थोड़ी देर अपने सब रुकी जावा जाए। हाँ जिज्जी, फूरे कहत या जिज्जी, हमार बड़ी समझदार यह है, सबका समझाती कि के कहाँ गा होए, के कहाँ ना गा होए। हाँ, हाँ, बोलिए, आप लोगों को क्या चाहिए भाई? आप लोग मेरे ठेले के पास इस तरीके से क्यों खड़ी हैं? हे जिज्जी, हे वा दुकनिया वाला बोलत है जिज्जी, चटवा, चटवा मांगा जिज्जी, ऐसे, ऐसे कहा जिज्जी, तीन पत्ता चाट लगावे फट से, बढ़िया तीते तीत। अरे हे भैया, हम फदिल ना खड़ी है कि हियाँ फदिल खड़ी है, हमरे इतना फदिल टाइम नाही न जानत है। और जौन है तीन पत्ता बढ़िया जौन है और खूब सुंदर के चाट लगाए दिया जाने, तीते तीत चाट। और वह जौन है हमरे सब चाट खावे, वह के ताई हमरे सब आई है। अरे, क्या बोल रही हैं आप लोग? मैं किसी को चाटता वाटता नहीं हूँ, मेरे बस की बात नहीं है किसी को चाटना। यहाँ मैं दुकान खोल के रखा हूँ, यहाँ मैं चाटता थोड़ी हूँ, मैं कोई कुत्ता थोड़ी हूँ कि मैं चाटता हूँ। आई दूध का भवानी खाइनी महुर कलिया का चला जा तू दहिजरू क पूतू, तुमका केहू कहता है चाटा? तू भला हमरे सबका चटबा? तू का के कहत है कुकुर हुआ भैया? हमका लागत है कि सुनत उनत कम, कुछ पागल वागल है का? अरे तुसे कहत है चाट लगाई दिया, चाट तीन पत्ता। अरे भाई, मैं कितनी बार बोलूं, आप लोग मेरा माथा खा रही हैं। मैं चाटता नहीं हूँ, मैं डॉगी नहीं हूँ, मैं कुत्ता नहीं हूँ भाई। मैं कितनी बार कहूँ, वो भी आप लोग बोल रही हैं तीन बार चाटो, मैं एक बार भी नहीं चाटता। अरे जिज्जी, हमका लागत है यह पूर पगलई का, हमका लागत है जिज्जी आने दुकानी चले के परे। हे जिज्जी, हमका लागत है पगलई है। देखा, एक तो अपने ठेलिया के ऊपर चढ़ के बैठा बा, ऊपर से कहत है हम चाटित वाटित नाही। हे सुना भैया चश्माहू, तुमका केहू चाटे क नाही कहत है। अरे ई जौन बतसवा पनिया धरे है, यह फुलकिया पनिया लगाए दिया तीन पत्ता तीते तीत। अरे बहन जी, तो ऐसा बोलिए ना। आप लोग तो बोल रही हैं चाट बना दो, चाट बना दो, चाट लगा दो, चाट लगा दो। अरे भाई, मैं ऐसे थोड़ी ना चाट लगा दूंगा। आप बोलिए फुल्की पानी दे दो, टिक्की दे दो, छोले दे दो, तो वो तो मैं समझता हूँ। भाई, ये मेरे बस की नहीं है। पता नहीं कहाँ कहाँ से आप लोग गाँव की देहाती भुच्चड़ आ जाती हैं। हे लखा, सीध कायदे से जौन है तीन पत्ता फुल्की लगाए दिया, और ज्यादा हमका भुकुआवा ना, और ज्यादा भुकुआवे के कोशिश करबा ना, तो अब्बे हम तहारे यहाँ मोछिया ओछिया पकड़ के नोच नाच के फेंक दिया बाय फिर यही नचाई के तीनों मिली। वही हमरे सबका जनता नहीं, मैं नाव है मोटका जिज्जी मोटका, पूरा आरी पवस्त बारह पुरवा जानत है, ये नहीं जानत है। पतरची मिर्खी, सीध कायदे से लगाए दिया तीन पत्ता। अरे मरी गड़ऊ, तू विदेश से आवा है, हमरे सब देहाती भुच्चड़ है तो, हैं? तू विदेश से आवा है, तू गाँव गँवई में ना रहता, तू चाट नहीं समझता, चाट, छोला, टिकिया, समोसा, हैं? इन्हें का लखा, लगाओ फट से तीन पत्ता। लीजिए, आप लोग चाट खा लीजिए, लग गया है पूरी टिकिया आपकी, पानी पूरी खा लीजिए, 10-10 रुपया प्लेट है। 10 रुपया हुए चाहे 20 रुपया हुए, भवानी चिचोरू, हमका खाए से मतलब है। अब्बे खाए ली तो बताई तोहार हम। आ जिज्जी, बहुत सुंदर टिक्की है जिज्जी। देखते ही मुँह में पानी आवत है। हाँ जिज्जी, ललका जिज्जी, बहुत सुंदर टिकिया है। हाँ बड़की जिज्जी, खाए रहा, खाए रहा जिज्जी, खाए रहा। बहुत सुंदर टिकिया छोलवा बना बा रे, बहुत बढ़िया छोलवा डारे बा। चटनियो बहुत खट्टी मीठी बा। ललकी दखिनाही, खाए लीस कि नाय रे तोहन? हम तो अपन खाए लेहन रे, खाए ले हो तो बताओ जल्दी फिर। हाँ जिज्जी, खाए लेहन हमरे सब, खाए लेहन जिज्जी। तो फिर चलो अब, एके मजा इनका मिले, जितना ये भुकवाए हैं ना, चला फिर यहाँ से। अरे सुनिए, सुनिए, आप लोग कहाँ जा रही हैं? मेरा पैसा नहीं देंगी क्या? अरे दीजिए ना मेरा पैसा। कैसे पैसा भवानी चिचोरू? दू टका भवानी खाए। तू मरी कटऊ नहीं के जवन है, भुकवाया तनी देर ले, ओकरे बाद जौन है देहा फुलकी। चला, अब आनी दाम आओ, तब जो खावे, जब रुपया देवे। अब तू वहीं से बैठ के आराम से ताका, समझा? जा तही, जा। बहुत ज्यादा करबा तो आनी दाम आउबे तो न अपने ठेला खोउबा, दूसरे दुकान पे खा लेबे। इतना जो भुकवाए है तो ओकर मजा अब खा। अब 30 रुपया नुकसान सहा तू आराम से। ओके, बाय बाय, टाटा, जात ही हमरे सब। हाँ, हाँ, जिज्जी, चल, जिज्जी, चल, चल, बड़की जिज्जी, मजा आएगी। देखत हा भैया, गाँव के मेहररुए ऐसे हुआ थी, गाँव के मेहररुअन के बीच में पाला न पड़े, ना ही धंधा बिजनेस सब चौपट होइ जात है। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर अच्छा लगा होगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।